साला, यह मेर गंधात जैसे ही कोनो हग वग देहिस। का है भैया? अरे, जवन मेर यार टेंट भेज दियो, बताओ, 150 गद्दा लिखाए रहे, हाँ। तू भेज दियो 90 गद्दा। 90। हाँ, और कुर्सी कम भेज दियो यार, मारे हमें बेइज्जत कराई दियो। 13 कुर्सी होइ गए, 10 ठो गद्दा, तीन ठो टेबल, एक ठो साउंड। हाँ। का जोड़त है बहिनी ते कुल? का जोड़ी थन? हाँ। 10 ठो कुर्सी होइ गए। अब ओका कुल ते छोड़, कुर्सी और ई उनके बर्थडे वाला हुए। हाँ, हाँ। उन्हें सारेन से कहि दो, आज सामान लेके आई हैं, वहीं बाहरे रखवाई लिहो। ठीक है, और ठीक। वहीं रखवाए, पूरा गिन लिहो। ये सारे जब लेके जाते हैं, कहूँ सट्टा पे, कहूँ कुर्सी हेरवाए आई है, कहूँ गद्दा हेरवाए आई है और कहूँ टेबलवे गायब करे रही है। आज गिन लिहो, अगर पूरा ना आवा, हाँ। तो इन्हें मजनू मार के आज सरऊ लैला बनाई देब हम। तो नौकरियो से निकाल दिहो। हाँ, भगाई देब मार के सरऊ का। हाँ, ठीक। एका जोड़ लिहो, हाँ। लइके उते हुइहैं, फोन करे रहत भाई ना। ठीक, ठीक। तू जोड़ के ही रखे रहो, हम आई थे फटाक से। हाय हो काका, आ एका उतरुआ पूरा। सामान लदवाई दिहा, अकेल भेज दिहा, इतना मेहनत लागत है, करे तो करे का? हे, उतारे से पहले ई बताओ, कई कुर्सी है? कई ठू लइगे रहनी, बताओ। कई ठू लइगे रहा? 13 ठुरी। 13 ठू? हाँ। तो गिन लियो, 13 से ज्यादा हमें लागत है, दूसरे तो नहीं लाद लाए। अच्छा, ज्यादा तो गिनो ना। एक, दुई, तीन, चार, पाँच, छः, सात, आठ, 9, 10, 11, 12। अरे मैडम, एक ठू तो लागत हम वहीं कहूँ भूल गए। काहे कहा रहे हो कि ज्यादा है? करी तो करी का? आज हमार पप्पा हमें बोल के गए हैं और दोबारा बोलिन तो तुही मार जाबो। अब हम ई बताई तो, बर्थडे रहा, हम रतिया भर हम सोई कि उनके हम चली केक कटाई और कुर्सी रखाई? तो तू का करे जात हो बताओ, ई नौकरियो से निकाल दिए आज तू है। अब देखो हेराई गए है तो जाए के उनके घरे बवाल करो, हम नाहीं जानते कुछ। सुनो तो, बवाल हम करे जाए कि तू करे जाबो? हटो बताए, हमें उतार दो, हटो, हटो पहले कुर्सी। रहा दो, उतारो ना, रुक जाओ, अपने पप्पा को बुला लेके आई था। ई बाऊ दिमाग खराब कर रहते हैं बपो बिटियो, हम करी तो करी का? जब होता जब सामान एक ठो गायब रहता है, सारे एवड़ा बेवड़ा दारू पी ली है, यार बाहर कई देते, अपने घर में धई लेते कुल अटीदार पटीदार, तो ओका चली हम भरी। अब्बे आज की तो हम नौकरी रहब कि तो बुढ़ऊ से अब्बे लड़ब अब्बे। का रे मजनुआ, सामनवा लाए कुलिए? सामनवा लाए काका, एक ठो गलती हुई है। का गलती हुई है? ये पहले बोले से पहले का बताई दे, कौनो सामान कम तो नहीं लेके आए थे? वही तो कहा ही जाई थे, एक ठो कुर्सिया का जनी के चोराई लिया। तय सारे जय मर्तबा जात है सट्टा लेके, तय मर्तबा कुछ ना कुछ हेरुआए का आवत है। अगर सरऊ कम होई ना तो आज तोहरी सैलरी से काटब आज। उतारो, उतारो पहले। हाँ, फटाक से। तो हम छोड़ देब टेंट के काम, ठीक है? टेंट के काम नहीं, जितना भरपैया कही के तो ओकरे बाद छोड़े नौकरिया। पहले उतारो का सामान। हाँ, हम उतार दी थे। नौटंकी तोहरे इनका रोज रोज के है, दुई जने हो कचुआ के रखे हो एकदम से हमें। तो करी तो करी का, हम का बताओ। करी? जहाँ जाबो लेके, जहाँ कुछ ना कुछ हेरवा कहिबो। उतारो सामान ये आज। पकड़ो काका यार। मरा जात हो तनी भरे कुर्सी मा। अरे गरहू है तो हम का गरहू है तो दुई दुई उतारो। दुई दुई गद्दवा पूरा है कि नहीं? गद्दवा कई ठो रहा? लिख के तय लेके गए रहे, लोड कई के तय लेके गए रहे, तो तुका नहीं पता है? कापी वापी में ना लिखत हो यार। अरे, छह ठू या सात ठू रहा होगा, देख पहले कई ठू है। छह ठू या सात ठू, हलो पकड़ो। अब्बे सरऊ तुहैं मारी डारब अब्बे। रखी पकुल पहले। नौटंकी करे, जल्दी से उतार सामान पूरा रख और उनके यहाँ पहुँचावे के सामान। हले, यही में एक बीघा धनो चला है, हले। हाँ, यह कुल लइबे करबो। सरफुआ था दादा लेके आवत है। ऐसी आओ बताई। का भाई बताओ? यही निहुर जाओ, कन्हो चढ़ के चढ़िए ये पहा। अब्बे देब अब्बे एक थोपी, अब्बे नौटंकी करबे हो। बा यार, तोहरे सब टेंट उतार, उतार, हम पकड़ ली तो उतार। हलो, पकड़ो। ई कहाँ रे खरियाने और रेलिंग कुल बिछाए रहे का? अच्छा, हम ई बताई दो, उ शादी वाला, उ हुए गद्दा जौन बिछाए के खाली सोई जात है। ई कहाँ से कुल धान वान बटोर लाए? टेंट वाला ऐसन उ है ना, हाँ। कथरी, यही पर हग दिए थे, मूत दिए थे। उ तो कहा हम धोए ली थे, ना ऐसे लेके आए हुए, घरा तहार गंधा है। तुम्हें कुछ घरा गंधा है। ससुरो उन्हें के खाली हुए कुल लदाए लाए हो। पकड़ो। अरे बाप रे। संभार रे बाबू, उठाए नहीं जाता, संभार के उठाओ। कन्हो लाद लियो। अरे सारे उतार, बहुत जोर हुए रे। उठाओ यार। हाँ, पकड़ो। अरे नीचे में उतर रे, मेरी मर बुराई जावे पे। हाँ, देखे पटके ना यार। तू सारे चुटवाई दिए। का कहा है तुहैं यार? तबाह कई के राखे हो। लाओ गिनो, आज बताई थे तोरन का हो। बताओ सरऊ का, लइके गए रहे वहाँ बर्थडे पार्टी में कुल सामान, 13 कुर्सी दिहन सरऊ 12 लइके आए। अया, एक ठो हिम गिनती के लइके चला आए, सरऊ एका विकलांग कइ लाए, एकर गोड़ तूर लाए। अभी कौने काम के 300 रुपया हमार लाग गए बाट। इन्हें सारे लोग का हमें लागत है कि फिर नौकरी भगौही के परी, तब कुछ समझ में आई। यह देखो, टेबल यहाँ सड़त है, सार लोग का कह रहे हैं अंदर धरवाए अरे दो। कहाँ हो भैया टेंट वाले, कहाँ हो? का भा काका, अरे का भा? मर्दे मारे बेइज्जत कइ दिया तो का, तो काका का भा? का भा भैया? अरे जवन मेर यार टेंट भेज दियो, बताओ 150 गद्दा लिखाए रहे हैं। तू भेज दियो 90 गद्दा। 90 गद्दा? हाँ, अब कुर्सी कम भेज दियो यार, मारे हमें बेइज्जत कराई दियो। और जौने आदमी भेजे, उ दारू पी के खेतारी में परा है, हमार आदमी टेंट लगाइन, तू तो मारे हमें बेइज्जत कइ दियो, तोरे नाम मुकदमा लिखाई। अरे काका, गलती अब तुम्हें भेजब हम जेल। काका, कौनो हिसाब से मैनेज कर अब लो। कौन मेर हिसाब मैनेज, मारे इज्जत बेइज्जत कइ डारे हो, कौन मेर हिसाब लगाई हम? सारे दुइ ठो हमरे मनई हैं, बेड़ियवन का हम कुल कहि के लिखाए पढ़ाए कि तोहरे नमवा तो हुए। हमरे नमवा हुए तो भैया कम तो भेजो। अरे अब भेजे वाला काव बताई काका, ते हम बर्दाश्त कइ लो बाबू, गलती कइ दीन लड़के तो हम का करिए बताओ। गलती वलती हम कुछ नहीं जानित भैया, वका बेवड़वा सारे के बुलाओ और ना हम माफ करब ना एक पैसा तुम्हें दियब हम। अरे काका, ए, हाँ। बाय बाय, का हुआ टाटा, मालिक? गुड बाय, का हुआ? गया। का हुआ है काका? कहा थे कुछ, का हमने नहीं समझ में आवत है। या इनका भेज दियो रहा, ये पिए ससुर खेते में परा रहे। इतना सामान रहा तो अकेल लगाई जात बाटे, हम मिल गए एक पौआ तो हम मार का अपन मस्त होई गन। तो मतलब इज्जत बेइज्जत के कौनो खौफ है ना है तोरे इनका, उनके घरे शादी रहा तो तू सरऊ गए रहे वहाँ पी के वहाँ गन्ना मोल्ला रहे हो। एक आदमी से काम हुआ बाटे कि तो वही उनका घर लात जूता खाई था। बात तो सही है। अरे तो हमसे तो बतावे भरे के रहा कि मनई चाहत रहा कौनो भेजवौते न, न मजनुआ रहा, न उ भकरुआ रहा, कौनो तो भेजते न। मोबाइल जब सुधे रखो तब तो लगाई लगाओ तो पता लागत है, हरदम तो बिजी है, बता, बता। अरे तो कस्टमर के कॉल आवा करत है तो हम का करी बताओ? तोहे ट्राई करे के चाहत रहा, ने केहू मोटरसाइकिल मांग लेते, चला होते मुहारे पा कि ऐसे ऐसे बात है, वह दे आए हैं, लड़त है, बेइज्जत किए हैं हमें। तो मालिक जब तोहार वही मेर काम रही तो लड़बे करिए, हम खुद तोहरे काम से कचाई गए हैं, इतना बड़वार बुकिंग रहा था तो अकेल भेज देता हमें चलावे का, तो बताओ चली कि वही हम अपन चलाई के कबर खनाई ली हम वही बुकिंग कबर, तो तुहे दरुइया पिए के कहाँ रहा? अरे तब जब मिली गए मालिक तो बताओ कहाँ तो जियरा माने वाला? अच्छा, जियरा नाहीं मानत है तोहरेन के। तू जियरा मनाओ चक्कर में क्यों बेइज्जत कर डारो? अपना खुश हो जाओ, उन्हें बेइज्जत कर दियो। जैसे देख लो मालिक आपन दिया है, क्यों ना गोहरा कराई। जब हम मार जात देखेन तो हम एक पौआ पाई गए, हम आपन पी गए, गए एक ठो गन्ना खेत में लेट गए। या ससुरो, ये ठंडिया में तुम्हें कोनो सियारो उकुलाई पकड़िस काटिस वाटिस रहा? तू कचुआ के राखे हो एकदम से। बेवड़ा आदमी क्या पूछत बाटा रे, एक ठो कहू तू मार के कहियो देखो। हाँ, मतलब तू अपना तो हइया हो गोहल्ला खाए वाला, हमहू को हम पर का हो कहत हो। कच्चा कह के तोरे राखे हो, काटो तोरे सैलरिया में कि जितना उनके यहाँ बेइज्जतिया भय है। घबराओ ना। तो भैया हम पैसा वैसा नाहीं दियब, अब एका जाने राखेउ ना, हमरे किहाँ आयो मांगे, नहीं मारब कथरी होइ जाबो, पहुँचाइब जेल अलग से। अब जाओ काका, माफ कइ दो, हाँ, ठीक है। हमें तो कच्चा कइ डाली। हाँ, तो ठीक है भैया, जाइत है। तबाह कइ के राखे हैं, सारन का बताओ भेजित है कि जाओ टेंट लगाया, वहाँ दारू पी के सार लोग पर रहे खेतारी मा। साला, ये हमियर गंधात है जैसे ही कोनो हग वग देहिस ही। हाँ? पूरा सामान रख गए? पूरा सामान रख गए। एक बात बताई? हाँ। ई बताओ, हम खाली ये कुल टेंटो वेंटो लगइबे कि कब्बो ये घरा के दमाद दमाद बनब हम? अरे तुहू का सपना देखत हो का? का सपना का देखित है? बप्पा हमार यही मेरे की काट के फेंक दी है, लेकिन दमाद ना बनई है। तब ठीक है, तब दमाद ना बनई है तो ये बुढ़वा ये कुल टेंट वेंट लइके और ये जाए अपन हम लगावे, जेकर सट्टा वान है, हमरे सबके बस के बात ना है, ठीक है? तू पैसो पावत है, तब का फालतू बकवास करत है? अरे, तो पैसो पाइत है, लेकिन हम सोचित है कि बाबू, ई टेंटवा वेंटवा के मालिक हम बना चाहित है, ठीक है? अच्छा, मालिक बना चाहत है। हाँ। तो मालिक ना बन पइबो। ठीक है। ई का है? हाँ। बप्पा हमार शादी खातिर ना मनिहैं तुमसे। काहे ना मनिहैं? जब पूरा कमवा संभाल लीत है, अकेले मुड़वे पहिया रखे, चाहे जहाँ भेज देते चला जाइत है। कमवा तो संभाल लियत हो, तब अब ये समझ लो तू नौकर हो। तो नौकर वही, लेकिन मालिक बना चाहित है तुसे। मालिक नहीं बन पइबो। मालिक नहीं बन पइबे? हाँ। तब ठीक है, तो ऐसे कुल लगाए रही हैं, तो मालिक वालिक अब उन्हीं जइहैं, टेंट वेंट बनिया वनिया, हम तो अपन भाग भाग लेबे। ए जिलेबिया, जिलेबिया। हाँ, साहब। का पप्पा? का करत है? अरे कुछ ना, ऐसे खड़ी रही। अरे वो बेवड़वा सार भकरुआ आवा कि ना आवा? अबहीं तो ना आए हैं। ना आए हैं? नहीं। अच्छा हट यहाँ से, चादर हमें उठावे के रहा, हट तो। बता, हम उठाई दी। हट, हम उठाई ली था, हट। हट, उठाई ली था। ठीक है, उठाई दी। यह का करत है ई? ई का करत है रे? ऐसे। यहाँ का करत है? अरे, अब वह कुल लइके आए, नींद लाग रहा, रतिया भर सोए नहीं पाए, वह जहाँ टेंटवा के बान्हे रहे। तो यहाँ कोपचो में तू सोवत हो? अरे, तो नींद आवा तो से ही सोवा रहे से। नींद आवा सोवा रहे हो? हाँ। और उनके घर गए रहो तो का भा उनके घर के कहानियाँ? का होई तो गए रहा कुल बढ़िया। होई गए रहा? हाँ। और सामान पूरा बराबर लाए हो? बराबर लेके आए पूरा। यक्को कम तो नहीं है? कुछ नहीं कम है, पूछ ले जलेबिया से, पूरा लेके आए। गिनती के रहे थे? हाँ, ना कम है बप्पा। आपके पूरा है? हाँ, पूरा। और तो यह का करत रहे? अरे कुछ ना, ऐसे खड़े होके दुकनिया देखत रहे ना, और का? दुकनिया देखत रहे हो? हाँ। दुकनिया देखत रही है। चल यार आओ। इहो सार मैन मौके पे यहाँ आके पहुँच हो जाता, पता नहीं कहाँ से साला। दाल वाल लागत हमें खुद नहीं गले दी, जलेबिया जोन कहते सही है। मजनुआ। हाँ। ते चार रोज काम किहे है। हाँ। चार रोज काम करवाए के ससुर तोहर केतना बन जाई? छह ठो कुर्सी गायब करे हो, ओकरे बाद चार ठो गद्दा गायब करे हो, तो ओकर पैसवा काटे के बाद में तोहर केतना निकरी, तू बताओ। देखो यार काका, हर बार हमार पैसवा तू काटत हो, कुल मिला के तू अपन बिजनेस चलावत हो, हमार पैसवा काट के। अच्छा, का? एक बात बताओ। हाँ। ये जोन सामानवा लेके ते जात है, हाँ। वहाँ जाए के बाद में थरवल होके पौआ पी के ओकरे बाद टुन्न रहत हो, और कुर्सी के लेके गए, मेज के लेके गए? पौआ पीत है, हम अपने पैसा के पीत है, तू अलगे से पैसा दियत हो। एक ठो टाइम का, एक टाइम का समोसा खाए के पैसा दियत है ना, तू भला पौआ के पैसा दियबो? तो पौआ पैसा हम देवे, जब पेट खात तू हो तो पैसा हम देवे? अरे बाप, कुल मिला के तू कहा का चाह? कहा यह चाहित है कि जितना गायब करे हो उतना पैसा या तो तोहार काटे ना, कुछ पिछले महीनों काटे है, एमा में के मिलाए के तोहार या इतना पैसा निकरत है। हलो पकड़ो और नौटंकी दिखाए रहत हो। ये कै रुपया है? वो देख लो, गिन लो, तोहार वो कुर्सिया वाला पैसा हम काट दिए हैं। यार काका, हमार 1300 रुपया होत है, ठीक है, हम आज के बाद टेंट वेंट लगाइब ना, अगर ऐसे करबो। हाँ, तो तू टेंट लगावे वाला लगते हो यार, देखो। बहुत मिला पूछा। हाँ। सुथनी चढ़ाए हैं, ये टेंट लगावे वाला दिखाते, ऐसा लागत है जे बरतिया नहीं करी है, नौटंकी करे हो। तो पहिने ओढ़े का होत है यार? तू लागत हो टेंट लगावे वाला मनई, जा वहाँ हीरोगिरी दिखाओ तो बहू को लड़किन उड़किन के सामने। तो टेंट वाला मन तक दिखाते तुम्हें? टेंट वाला? हाँ। अरे टेंट वाले, टेंट वाले घर दिखात हैं, कार्यक्रम करे वाले। तू ही हियाँ बलाइ बेइज्जत करत हो, जब टेंटवा लगावे जाइत है ना, तो ऐसे देखत है, जानत है कि टेंट वाले के मालिक हो। हाँ, मालिक हो, वह बन के तो कुर्सिया उर्सिया कुल हेरवाए आवत हो। यार। हलो, पैसा पकड़ो, नौटंकी ना दिखाओ, अगले महीना से ढंग के काम करबो तो ढंग के पैसा पइबो। देखो काका, अगर जो आज कम दियत हो ना, हाँ। हम नौकरिया छोड़ देब, लेकिन हम तोहार कमवा नाहीं करब, हमरे तो जाओ, ना करो, जाओ, छोड़ दो, जाओ, बहुत मनई मिली है हमें। नौटंकी जब तो कमाई लिहे पूरा लगनिया, अब लगनिया निकरा जाता तो चरबियान हो तू। फालतू ना बोले मजनुआ, बहुत ज्यादा। हमें यहाँ नहीं चाहिए। हेलो। ना जाए, भाग यहाँ से, भाग ससुर नहीं के, नौटंकी दिखाए रहा तो कुर्सी गायब कइ वो, मेज गायब कइ वो, यहाँ भवानी घर से आग लाग दी है का? तोरे सामान गायब करो, जल्दी भरपाई हम करी। भाड़ में जाए बुढ़वा टेंट वेंट, आज तो हम पी लियन काम भर के, और मूड खराब किया रहा था बुढ़वा। अगर आज कुछ बोल देन ना तो वनिका पटक अब कचिया पचिया कुल निकल जाए बुढ़ऊ का। दिमाग लिया है। ई सारे नहीं। का हुआ है? का हुआ? का बताओ। ई सार के टटात है हो, तो की का है कि हमरे दुकनिया में सारी दारू शराब पियत रे? तो दुकनिया में ना पी तो जाए लखनऊ संसद भवन में पी। संसद भवन में और दुनिया भवन में ना बतायो तू, तू बहुत नाटक कइ चुके हो, आज हम तोहे भगाए के रहब। तो बुढ़ऊ हमार से ज्यादा तू ना अंगड़ायो। तो का करबो? तो तू ही का करबो? हम का करबे? हाँ, का चलो, करबो? अब जो उनके पैसा बाकी रहा ना, 30,000 रुपया तोरे 70 के पौआ के चक्कर में गवा है हमार। चलो, आज तुम्हें भगाई दी, तो चलो भागो यहाँ से। अरे 30 का, जौन मेर के तोहर करम है कि 1.5 लाख का बुकिंग बान्हे रहबो, एक ठो मनई भइबो। अगर हमार बस चली ना, तो 2-4 लाख तोहर डूबे चलाई बुढ़ऊ हम। सार हमें बर्बाद करे के लागे, तो भागे से भाग। चल, हमारी दुकान निकल, निकल, जल्दी निकल। चली थे वही मैडम से कहबे, उन्हें इसके बचाई ले, नहीं तो आज ओकर बपवा तो छोड़ दी है जलेबी। का भवा? काहे मुँह लटकाए हो? अरे, वो कहत रहन कि आज हमें लागत तहार बप्पा भगाए दी हैं। अरे, साफ साफ कहो कि का भवा? अरे, जौन सट्टा ना लेके गए रहन आज रतिया में, हाँ, का? तो बरतिया जौन आवा, वहाँ से मिला, हमार दोस्त निकर गए। हाँ। तो वो पियाए दी हमें, लाए रहा, बस हम सोए गए, नहीं मिला साला, जनरेटरवा के कोनो हैंडलिये लेके गायब होइ गए। तब तो आज गयो काम से तू। तो बचाई लो तू कोनो मेर। अब देखो, हमार बात बप्पा सुने तो सुने, नहीं तो नहीं सुनिए, तो हम नहीं जानी थन। अरे, तब उनके बिटिया हो, बचाए लेबो तो हो, बच्चा हो जी, तो दोनों जने तो लेके तोहू गोल हो जाओ। अरे, तो टेंशन ना लियो, बप्पा से कुछ नहीं बताई। हाँ। टेंशन ना लियो, टेंशन तो बस तोरे दोनों जने लेबो। हैंडलिया तो हमरे समझ में आओ तो हेरवाए आए। ई गोल का हो जावे रे, का कहे गोल हो जावे? कुछ नहीं। अरे कुछ नहीं? बप्पा, कुछ नहीं। तोहार हमें नौटंकी, तू हमें 2-3 रोज से हमरे समझ में कुछ आवत है, तू जो बहुत कुछ हरामीपना करे हो। ई का हो रे, तोरे के नाटक का चले तो रे? अरे बप्पा, कुछ ना, मन ने कहा रे, टिर्रे काका का। टिर्रे काका का? हाँ। अरे हम यही कुल सुने हन ही अड़वा खड़े खड़े। ते का नौटंकी करे है रे, हाँ? हाँ? अरे मजनुआ कह रहे कि गोल होइगा है। मजनुआ कह रहे गोल होइगा? हाँ। मतलब बूढ़ पुरनिया होइगा तो कुछ पढ़ाई देबो पट्ठा हम? तू है सरऊ अरे नहीं का। ऊपर ना मारो। तो भाग, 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 ते जल्दी, जल्दी जा भाई। चल, चल। और ते का नौटंकी करे है रे? वह कुछ ना काका, जनरेटरवा का हैंडलिया हराई के वह कहत रहे। जनरेटर का हैंडलिया हराई के वह है? हाँ। अब चलो तुहाँ हम वहाँ थानवा में हेरवाई था। आओ, आओ, तुहाँ नौटंकी बहुत है के सरऊ।